एहमा देखी मंगाए, एहमा आए जरूर। गूगल पथरी का ऑपरेशन कैसे करें एकदम सक्सेसफुल। और बतावा? कुछ नहीं, बैठा है, बार झारत है। जब मरीज अइहें देखा जाई। अबहीं तोसी बतलात है, तोहरे बिना मने नहीं लगता है। हाँ। और का खात लेवे भाई? सुबेरे न हम तो खाए है। अरे रखा, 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 मरीज आवत है, मरीज आवत है। हाँ, हाँ, रखा, बाद में फोन करा, ठीक है। बचपन में लिखी कहानी मेरी। अरे डॉक्टर साहब, तू इतना छतप काहे दुकनिया खोल ले हा? छतप काहे दुकनिया खोल ले हा? रुका तो। अब बोला ताई के। छतप काहे दुकनिया खोल ले हा? अरे ताई, जोर से बोला, जोर से। सुनात नाहीं का तोका? आ? छतप काहे दुकनिया खोल ले हा? लीड लगाए लगाए बहिर होइ गया है। सुनात नाहीं, इतने में डॉक्टर बन गया। छते पर? हाँ। काहे दुकान खोल ली? हाँ। अरे तई ओकरे पीछे के राज बा, बैकग्राउंड राज बा कुछ। इही न छते खोल ली दुकान। का प्रॉब्लम यहाँ, तू बतावा पहिले का? एक ठे हमार लाइट बिगड़ी है, बनवाई के है। नाही भैया, माफ करा, हम कहूँ से फाइट ना कर पाउब। लाइट बिगड़ी है, बनवाई के है। हम तोका बता दीन ना, कहूँ से फाइट ना कर पाउब। कहा था लाइट बिगड़ी है ना। तू दिक्कत बताओ बस, सामने लावा दिक्कत, सामने दिक्कत लावा, का वहाँ दिक्कत हो का? ये लाइट बनवाई के है। ई झोरा हमका का करे देता हो? एकरे अंदर लाइट यहाँ बनवाई के है। का? लाइट यहाँ, लाइट। का कहत है यार? इहे लाइट का करे लाया हो? बनौते ना का तू? हम लाइट बनाउब? तो? अबे तक कहत हा चला फाइट करा, अब कहत हा चला लाइट बनवा। बनवा कब से कहत है, तू का, का, का करता है? ई डॉक्टर लाइट बनाए निकल लेना भाई ना। हम सोचे मनई बनवत है तो इहो बन जाई। इहे कैंचिया भोग देब वहीं हम तोहरे। भाग यहाँ से। जात है ना। एक से एक बैल बुद्धि आई जात ही। डॉक्टर के दुकान पे लाइट लइके यहाँ आया है, बतावा ले। चली पहिले अपने गर्लफ्रेंड लगे फोन करी हम, तब फिर जाए के मरीज के बाद में देखब। मरीज आए रहे, नहीं देखत रहे गुस्सा जिन। हाँ, हाँ। डॉक्टर साहब। हाँ, सही कहत यह। डॉक्टर साहब। हाँ, रुका, रुका, 2 मिनट रुका बस। डॉक्टर साहब। का बा भैया? हमार पेट पिरात है। केसी चैट करे क्या हो? अरे डॉक्टर साहब, हमार पेट पिरात है। का कहत? तई जोर से बोला, जोर से, ऊपर सुनी थी हम। डॉक्टर साहब, हमार पेट पिरात है। पेट पिरात है? हाँ। देखी तो। कहाँ पिरात है? पेट पिरात रहा यार, कब से। कहाँ पिरात है हो? पेटवा में और कहाँ? का कहत है? पेटवा में और कहाँ? फिर से बोला, ऊंचा से सुनी थी हम। पेटवा में और कहाँ? कौनी ठाई? हियाँ और कहाँ? हियाँ? हाँ। रुका रहा। टेंशन जिन ला, घबराए कौनो जरूरत नहीं है। दवाई लिख के दे देते, सही होइ जाए। ठीक। ठीक है, हाँ। जाए के लइ ला दुकानी से। ठीक। ठीक है। अरे पहिले बतलाई। कसो भूकंप आइ गया रहन का, ई सब गिर गवा यार। अरे तोहका नहीं कहत है। हाँ, अरे मरीज आइ गए रहन एक ही, तई के ओके कानी का कहत रहन, सुनात नहीं रहन, तई सुन पाए है। शायद ओके सीना पिरात रहन है, सीना पिरात रहन, दवाई लिख के दीन है, आराम होइ जाए, कोनो दिक्कत है नहीं। अरे एक ही मरीज आए रहन ही, ओका हम दवाई लिख के दे दीन, लेकिन ओसी बिल नहीं लीन। फिर चला आया तो? अब के हम लाइट बनवावे ना आए ही। का कहत हा? लाइट बनवावे ना आए ही। तोका हम कै फेरी बताए, हम फाइट वाइट ना करब। लाइट बनवावे ना आए ही। अच्छा, लाइट? हाँ, गटई पिरात यहाँ। का? गटई पिरात यहाँ। गला दबावे के हा? गटई पिरात यहाँ। गटई पिरात यहाँ। हाँ। तो काहे इतना जोर से बोलत हा? तोका सुनाता हुआ हा? तो सुनात ना हो तो अभी तक ये डॉक्टर बना बैठा रही था हम। हम जानता ही कितना सुनाता है। दवाइया दे दे। का दे दी? दवाई। ला चेक कर ली तो। ई कहाँ हियन लागत है, डॉक्टरी करे बैठी हैं। फिर? ई पेटे में लागत है। अच्छा, रुका। अब हियाँ आवा। कैसे पिरात यह? खाना खाए पिरात यह, पानी पिए पिरात यह? ऐसे, ऐसे ना होता है ज्यादा। ऐसे, ऐसे नहीं होता है? हाँ। तोहार फिर अल्ट्रासाउंड करे के पड़े। एक किनारे जाया। हाँ। एक ही बड़ा के कमरा दिखाई पड़े। हाँ। हुआँ जाया। हाँ। और कमरा में लेकिन नहीं जाए के, हुआँ से लौटि आया। तो फिर कहाँ जाए के है? एक किनारे जाया। हाँ। एक किनारे तोहका एक मड़ही मिले। हाँ। हुआँ नहीं जाए के, मड़ही में कहाँ मशीन रखी जाए? ठीक है? हाँ। ना एक किनारे जाए के है, हाँ। ना एक किनारे जाए के है। हाँ। सीधी बात सुना, ए सामने जाया। हाँ। एक ही बहुत बड़ा महल मिले। हाँ। बहुत बड़ा घर रहे। हाँ। कम से कम ना 2-4 बीघा में रहे उ घर। अगवा त बोलबे? का? अगवा त बोलबे एकरे? कहाँ का, कहाँ हो? अगवा बोला। हाँ? बोला अच्छा तू। हम जौन बतावत रहे सुना, हमका ढेर के तीन तसवा ना बतावा। हाँ। जाया, बड़ा घर मिले। हाँ। हुआँ नहीं जाए के, हाँ, बस ओका हम पहचान करा देते हैं बस कि हियाँ ये है, हुआँ हुआ, ठीक है? हमका पहचान न कराओ, जहाँ अल्ट्रासाउंड होई, हुआँ बतावा। अल्ट्रासाउंड? हाँ। अल्ट्रासाउंड तो तोहार का कहा थी, सीढ़ी है ना? हाँ। सीढ़ी? हाँ। ठीक है, हाँ। नीचे जाया। हाँ। ए बगली एक कमरा बाटे। हाँ। हुआँ कंपाउंडर बैठा रही, का कहा थी ओका? जे बैठा रहा था, अरे जौन कहा था, हाँ। पता नहीं है हमका, बस ओका हम पहचान बता देते हैं, हुआँ नहीं जाए के है। हाँ। ओकरे बगली एक कमरा बाटे, हाँ। ओकरे बगली कमरा में जाया, हाँ। कमरा में जाए के बाद तू एक ही पर्ची कटाया, हाँ। ओपा हमार नाम लिखा रहे। हाँ। हमार नाम का है? तो ओका कैसे पता रहे? हमार नाम जौन भी होए, हुआँ जाए पर्ची कटाया। हाँ। पर्ची कटाए के बाद तू अल्ट्रासाउंड करा ले, ठीक है? ठीक है कि नहीं? ठीक है। और सुना, रिपोर्ट हमका ना कल लाइके दिखाया, ठीक है? फिर हिसाब से तोका हम दवाई देब, ठीक है? हियाँ आवा, दवाइया तब भरे में तहार लिख दिलावा हम, फिर अपन का कहा थी, आराम रहे तई में, फिर अल्ट्रासाउंड करा ला, तो हिसाब से दवाई देब, हाँ? बिल। एके कौन बिल लेबे? 100 रुपया लागत नाही का? पैसा ना लीन। परसों दे दे जब आया तो, हाँ? चला ठीक है। पहिले चली बतलाई तो दवाई बाद में करब। अरे यार, ई लागत कहीं नहीं। छोड़ा, पहिले बार झारी। अरे राम। हेलो, हेलो। डॉक्टर साहब। हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। हाँ, गुड मॉर्निंग। रुकी रहा, रुकी रहा, तनिक मरीज आए हैं। सुबरहिन एकदम आज पहुँचते मान मरीज आई हुआ। आज हमका लागत है लग जाए अटे। हाँ, हमका लागत है तोहरे लगे सुबरहिन फोन कइ दिन ना, यही बिना आटे मरीज सुबेरे आई है। सुन बे, जब देखा तब बात करत रहत है। का? देखा उ आई गवा। ई का बा? उहै उ। अच्छा, जौन तोका अल्ट्रासाउंड करावे कहे रहे, उहै आटे ना? हाँ। या। का भा? तहाय ना, इहे पिरात रहन ना? हाँ। गला के नस बैठ गया है। कैसे ठीक होई? बीड़ी उड़ी पियत रहा का? नहीं, बीड़ी उड़ी हम पीबे ना करी। नहीं पीता? तो अब कुछ ना कुछ तो एमा लोचा है, कौनो दिक्कत के बात नहीं है इसे। हम तोका एक ही ट्यूब देते हैं, इहे लगा लेवा करा। कहाँ लगौबे? मुँहे मा। ठीक है, मुँहे में लगौबे त हियाँ असर पहुँचे। ठीक। हियाँ लगाऊ मुँह में? हाँ। तो हियाँ कैसे असर पहुँची? सोख के। पानी पियत है ना मुँहे से, गलम जात है ना, तो इसे ना, इहे मुँहे में लगौबे त गलम जाए। ठीक है, पैसवा दे दा। आधो पैसवा ना लाए। अगले दिन दवाई ले आउब ना, दे देब तोका। नाम बतावा। लिखा। ऋषभ। हाँ? ऋषभ। का निका कहा था? ऋषभ। ले, तू ही लिख दे। इतना ना लिखे आवत तोका। इंग्लिश में लिख देते हैं। आय? इंग्लिश में लिख दी? हाँ, लिखा, चाहे जैसे लिखा। 3600। एजियो आपन लिख दी। बक। का निका कहा था तू, कुछ सुनाते नहीं, बड़, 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 बड़ एजियो करके। आपन लिख दी। के कसा जदी आवे जाता हो? As, as. लावा दे, अब तू जा, इहे ना मानत है। हाँ। ले आपन रिपोर्ट, अब तू ले आई दवाई, निकल ले चुप्पे। कितना पैसवा भा हा? ई का लिखे यहाँ? 3600 रुपया भया। ई 3000, ई तीन लिखे यहाँ? आ? ई तीन लिखे यहाँ? हाँ, 3600। कल लाइके दे दे, हाँ। कल आवे क्या दवाई का, हाँ? ठीक है। अरे यार, हमका लागत हमार किस्मते खराब है। ससुर हम डॉक्टर रहे, ना हमसे कहूँ नमस्ते करे, ना गुड मॉर्निंग करे, तो हम केथक डॉक्टर भए, ई बतावा। न कहूँ पैसे दे हमका, आज तक जब से दवाई ना, सब उधारी खाता लिखवाए यहाँ, सब उधारी खाता आज जोड़ी, तब देखी कितना भवा हमार पैसा। सब डायरी में लिखे है, सब उधारी खाता आज हम आपन जोड़ देई। 3200। टोटल 3,99,990,000 रुपया बा। सोचा भगवान, अगर इतना पैसा हमका मिल जात ना, हम डॉक्टरी छोड़ दीत। इतना पैसा पब्लिक हमार खाए के बैठी है जब से हम डॉक्टरी करत है। ई तो एक्के साल के अटे, अगले साल वाला जोड़े होइत ना, उ तो घरे पे रखा बाटे डायरिया ना, अगले साल वाला जोड़ लीन होइत। अब से जे आए ओका बिना पैसा लेहे जाए न देब। अरे डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, पता ना कौन डॉक्टर खिया करे, उ पथरी बताए हा। आ? पथरी बताए हा। का? पथरी बताए हा, पथरी। पथरी है? हाँ। टेंशन जिन ला तनिको तू, बस तू 2 मिनट ई ठाई रुका। हाँ। ठीक है? हाँ। एकदम आराम कर देब तोका हम। अच्छा। टेंशन जिन ला, 2 मिनट रुकिया बस। ठीक है? हेलो गूगल, पथरी का ऑपरेशन कैसे करें? गूगल, पथरी का ऑपरेशन सक्सेसफुल कैसे सही करें, एकदम सही। कस यार, हिम्मत औते नहीं है यार। रिचार्ज खतम है का? रुका देखी दादा, मोबाइलिया लीन होए तो। दादा, ए दादा, ए दादा, ए दादा। का भा? बड़कई मोबाइल लीन हा? हाँ। बड़कई मोबाइल लीन हुआ, दई दे हमका तई की तो। लीन तो वही हुए, पतोहिया दई दिहिसी। बड़कई मोबाइल दई दे दादा। देत ही यार। हाँ? देत ही ला। 2 मिनट रुका, इठाई आवत है, ठीक है? बिना ऑपरेशन के निकाबे न करे। 2 मिनट रुका बस। ये बैठ जाई। बैठ जा, बैठ जा। एहमा देखी मंगाए, एहमा आए जरूर। गूगल, पथरी का ऑपरेशन कैसे करें एकदम सक्सेसफुल। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। हमका लागत है इंग्लिश में बोलत तब आए। How to operation is this पथरी इन सक्सेसफुल। ए डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। का भा काका? तो का हमार ऑपरेशन पथरी कर पउबे? सरऊ। काहे? मोबाइल देख के करता, हमार मोबाइल दे। मनई के मार दउबे तू। अरे काका, तहार ऑपरेशन में सक्सेसफुल कइ देब हम एकदम। मोबाइल से नहीं देखत रे काका, हमरे केम के रिचार्ज खतम होइ गए बाटे, यही बिना का कहा थी, ओमा से दूसरी जगह फोन लगा रहे काका ताई के। का फिर का पता था, हाउ दिस का बाटे बोलत रहे, फलाना धपाना, सारे तो का ऑपरेशन कर। अरे काका, मारा जिन काका, बहुत लागत है हो। ए काका, ऑपरेशनवा कइ दे, 30,000 रुपया लागे, कइ देबै। हाँ, मार डउबे तू मनई के सारे। अरे काका, ऐसे जिन करा काका, हमरो लड़का बच्चा है काका, 30,000 रुपया लागे काका, कइ देब ऑपरेशनवा तहार हम। फिर मोबाइल से काहे देखत रहे? इतने में डॉक्टर बना है। ए काका, काका हो, ए काका, काका, काका हो, ए काका।